चली घर का, अब तूर लेत गएन जतनी मटर तूरे के रहा। ए जीजी, हमार ना घरा जाइन के मन नाय कहत है। हमें एक तो मटरिया बहुत नीक लागत है, मन कहत है यहीं खेतवा में बैठी घमौनी करी, और घरे जाए के अब्बे चूल्हा फूंके के परे। बूढ़ा बूढ़ा के बिटिया ई ना करिहैं कि भौजी हरे खेते गए हैं दुलहिन हरे, तो लाओ घर के टहल कैली, घर के टहल ना करिहैं। बैठी रहता ताकत ही होइहैं कि आवे दुई कुल्ला चाह बनाई दिए, मटर के घुघरी तली दिए, नेमोना बनाई दिए, भात बनाई दिए, पियली बस। पियले में बड़ी तेज ही दोनों जनी, करे का नाय जीव कहत है। सही कहत है ललकी, हमरौ नाय जाए का जीव कहत है। 24 घंटा उनका दुजन का कुटुर कुटुर द्या कुछ खाए। हैं? अब करे के नाम पर बिल्कुल जंगर चुआरी है और कुछ ना। माई तो चला बुढ़ाइन गए हैं, बिटिया कतनी काम चट्टिनी है। ए बहिनी, तो का करबू, खाब बनवे के मारे यहीं घरे बैठी रहबू खेते में, घर का न जाबू? चला, करे के हमहिन सब का है, जितना टाइम हियाँ बितौबू, उतने फालतू टाइम आगे बढ़े हुआ, उतने न खाए पिए का टाइम पर मिले। चला जल्दी। ए बड़की जीजी, अपना का तुहे चूल्हा बारे के नाय रहत, हम दोनों जनी बनाए के दे दी थी। अब तू तो जाबू, अब बूढ़ा के लगे बैठ के चपर्रो करबू, हम दुई जनी जाब त चूल्हा में लगाई जाब। तू तो बहिनी दुई जनी चूल्हा में लगाई जाती है, हम तो अकेले आए रहन, हर वक्त चूल्हा में लाग रहत रहन। बड़की जीजी, घरा के टहलिया करती रहू ना, बहरवा नाई पठई जात रही होबू। हम सब तो बहरवा पठई जाई थी, घरो करी थी। घर से लइके बाहरे तक के करत रहन, केवल 1.5-2 साल दुलहिन बनी रहन बस। ओकरे बाद बूढ़ा कहे, "हमसे ना खुसका जात, जाओ मटर तूर लाओ, हमसे ना खुसका जात, जाओ धनिया लहसुन के पाती लइ आओ, टमाटर तूर लाओ, सब्जी काट लाओ खेते में से, लौकी कोहड़ा तूर लाओ।" सब हमहिन करत रहन, गोबर पाथी, गोरू खवाई, मटर तूरी, और जतनी टहल छुट्ट मुट्ट हुए, सिर्फ केवल गेहूं नाय कटावत रहन, धान नाय पिटावत रहन, और कुल टहल करावे के पड़त रहा। धान गेहूं काम अपुआ करती रहत गई, नाय ठेका पर लागत रहा, और कुल टहल हमरे जिम्मे रही। भैंस खवाउब, लगाउब, गोबर काढ़ब, कपड़ा लत्ता, खाना पीना, बर्तन चौका, बड़की जिज्जी थोड़ा नाय किही। हमरे 12 साल बाद ललका के बियाह भा, दखिनहा के भा। एकरे पहिले हमहिन अकेल 10-12 साल खटेन है। त बड़की जिज्जी, ये सभे कुछु नाय करती रही माई बिटिया, यहू सभे त करे लायक रही, बड़की दीदी रही करे का, तब ये मानिला तनी छोटी रही वही। अब बूढ़ा त तब जवानिन रही, अब ज्यादा बुढ़ाई गई। बिटिया कब काम की, हाथ नाय लगाई, एक गिलास पानी तक का खटिया पे मांग के पियती रही हमसे। और रही बात बूढ़ा के जवानी के, जवानी रही तो चलती न रहती रही, अब बैठिया निभाया, अब घरे बैठी रहत मोहार रखावत ही। जा दुलहिन लोग तू सब खेते के निपटाया। तब तो घर मा ताला बंद कइके जंजीरी दइके जाए का परत रहा। कहूँ वह दुआरे पंचायत करत रहा, कहूँ वह दुआरे पान गुलेच के। अब तबो सुधर गए हैं, अब तबो बहुत टहल कइ लेत ही, आपन धोती वोती कोई न पहुँचा त धोआई लेत ही। तब तो वैसे चौकी पर तीनों जनी के कपड़ा निकार के धइ उठत रहा, बुढ़ऊ के अलग, देवरन के अलग, सबके धोवत रहन, खाब बनाए के बाद कपड़े धोवे पावत रहन। का जानी, हम का जानी सुख सवाद। एक्कौ घरी ना बैठत रहन, घर के निपटाई, खवाई पियाई, फिर खेते का जाई, खेते से आई त फिर घर मा बाझी। यह करत रहन पूरा दिन। कहे के मतलब बड़की जिज्जी, ये सब आजै ना कठुआरी भया हाँ, ये पहिले के कठुआरी रही। हमरे अम्मा हरे का देखा, कुल टहल पतोहन साथे करावत ही, सब्जी कटाए देइहैं, आटा गुंदाए देइहैं, और रोटी बेलाए देइहैं, झाड़ू बहारू कर देइहैं, गोरू बछरू देख लेहैं, लड़का लेहनी तेल मालिश कर देइहैं। दिन भर काम में बाझी रहत है, ये दिन भर बैठे बैठे थकती ना है, केवल चर्र चर्र बोला थी बस। बोलिया तब नाहीं कम रही, बोलिया अइसन रही, यहू से दुगुनी। अब तो धीम होइ गया है, तब तो खून रहा देहियम, तब ज्वार से बोलती रही। अइसे राक्षस रही है हमेशा के, आज नाहीं। खाए का चाहत रहा चार टेम, अब तो चला दुइये टेम पाइ गई। तब खाती रही और दूम के घूमती रही, कुल हमरे माथे छोड़ के। एक दिन का नैहरे ना जाए पावत हन, तरसती रहन। यह सब सोच ली तो जीव जर जात है, लेकिन नाई बोलित कि जाए दे। जब तब नाई बोलेन तो अब का बोल के आपन मुँह खराब करी। अच्छा, अब चलत जा, बहुत पंचायत लगाए लिहो। कहे के मतलब बड़की जीजी तबो के बोली का रही, अबो बोली का यहाँ। घूमे में तो खैर अबहियो तनी ठंडिया से बैठी यहाँ घर में ना, घूमे में तो एक्सपर्ट आ जाओ वहाँ, धीरे धीरे चलिन जात ही सुकलाइन उकलाइन के यहाँ पंचायत करे। मारा हमार बड़की पतोहिया, मारा हमार छटकी पतोहिया करे चली जात ही, है ना? चला, जब बड़की जीजी कहत या तो कौनो मेर चलते ही, वैसे जीव ना कहत है। अब काल ही आवा जाए, यहीं बैठी रहा जाए। हाँ, आज तो चला, आज चला कुछ बनवा खावा जाए। अब केहू के भरोसे थोड़ो, जितने लेट करबू उतने तोहरे टहलिया लेट होए। एक बात कही बड़की जीजी, ललका के मन नाय है आज जाए का। ललका नाय सोचत यहाँ कि हम चली जाई, समझियो? हम ललका के जीव यहाँ कहत है, यही खेते में बैठी रही, जब भूख लागे चलब तो बनाए रहिए नंदिया उया बूढ़ा। लेकिन ई ना जानती हैं ललका कि कब्बो वह सब किहे हुइहैं तब करिहैं ना। चला बड़की जीजी चली कौनो मेर। अहे भैया बहिनी लोग, जे वीडियो देखे बताया कि सास के बुराई ऐसन होत है, ऐसे तोहरो सास ही कि ना है, कमेंट करत जाए, लाइक कइ दिहु जरूर। गइली मटरी के खेत, मेढ़िया पड़ गइली सकेत, बिछिया मारि के लुकानी ना देखानी बालमा। आए ससुर रख झरवार, बैठी सास रखवार, छछकाल कई के रोवे मोर बलमवा ना। आए जेठ रख झरवार, बैठी मोटका बड़की जीजी रखवार, छछकाल कई के रोवे मोर बलमुआ ना। देख ला हमरे ललका का गाना कैसे बिगाड़ी, हैं? आप सब बताइए, ये बिगाड़े में बहुत तेज हैं, बुराई करे में बहुत तेज हैं। वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए। आए जेठ झरवार, बैठी बड़की जीजी रखवार, छछकाल कई के रोवे मोर बलमुआ ना। गइले मटरी के खेत, मेढ़िया पड़ गइली सकेत, बिछिया मारि के लुकानी ना देखानी बा।